हे सुनो। बताओ। एक ठो बात कहबे रहन तुमसे बहुत दिन से, लेकिन आज कहत हई। तो कहबो। कहत रहन कि देखत हो, उतना बड़ा लड़का होई गए बाटे, बिहान के चल के कहूँ बड़े स्कूल में नाम उम लिखवइबे, तो कैसे लिखवइबे, पैसा वैसा नाई बा। अरे तो घर का खेती उती नाहीं होत है? अरे खेती से कितना काम होई? बड़के भैया कमाते हैं, बप्पा कमाते हैं। काय बड़के भैया के लड़के बच्चे नाहीं का? अरे तो है, लेकिन तो हमहू कुछ देखत है, हमहू उनके देखित है। हम कुल नाय जानित है, हम अपने लड़का कहिया बड़े स्कूल में पढ़ावे के बाटे। टेंशन ना लियो, सब हो जाइए, चला जाबे शहरो, काहे टेंशन लेत हो इतना? तुम्हें शहर जाए के बाटे। चला जाबे। कहिया जाबो तब? अरे तो कहिया तुरंते तुम्हें कैसे बताई दी? नाहीं लागे में बताओ, तुम्हें जाए के बाय। तो हम इतना जल्दी ना जा पाई, हम तुम्हें छोड़ के जाए मन नहीं कहा। तुम्हें तो हमेशा हुआ है, इतना बड़ा लड़का, लेकिन तोरा शर्म लाज नाय है कौनो। अरे वो सब समझत है, लड़का जवान हो गए। ठीक बाटे, लेकिन जाए के बाटे। चला जाबे। ठीक है। भूख लाग रहा मेरे। भूख लाग तब का, दो ठो रोटी बना दो, खाई ली। अच्छा ठीक, हम और जाए के खेतवा में। हाँ ठीक बा। बप्पा। हाँ। ये का करत हो? घरा नहीं चलते हो? का करी घरा? घाम है, टीन तरे बैठ जात है। वो तो हम मानित है, एक ठो बात कहबे रहन तुसे हम। कहो। अब विश्वासे न करबो। अरे कहबो। चिरौजिया के मेहररुआ बड़ी बेशरम लागत है हमें। का भाई? अब्बे कहीं वैसे निकसन बाटे। हाँ। और ना मूड़े पर कुछ ओढ़े रही, और कुर्सी लगाए बैठी रही। हम खोंक के निकसे ने तीन चक्कर, लेकिन ना उठे रहा कुर्सिया पे कि ना उठिस। तबू भैया जमाना बदल गए। अबू जेठ ओठ के आज के मेहरारू तनको नाई कर जावत ही, ना तनको लाज लिहाज कराए। अरे तो अपने गाँव में तो नाई कोनो मेर के करत बाटी, जितना हमरे घर आए कोई मेर के होत बाटे। तब का करी? मने उनके तनको लाज शरम नाई बाटे। देखो भाई, उमर हमार कम है। हाँ। बहुत अब पुरनिया होइ गए। अब हम कुछ पतवा हतुआ का ज्यादा टाइट बोल नाई पइबे। नाई तो एक चक्कर अब कुछ उटपटांग कहि दिए हम्मे। हाँ। तो मान सम्मान अपने हाथे में होत है, चाहे बनाओ चाहे बगदाओ। अरे तो घर के सदस्य हो, मालिक हो, तो हम अपने लिए नाई बोले कि हमार बोले उचित नाई पड़ता, तू जाके चक्कर उनका समझाए तो दे। डांट दे भैया, काहे परेशान हो, डांट दे भाई। डांट देबो, डांट देबो। इनके आज से नाई, कई दिन से देखे थे, लेकिन हम नाई कहबे रहे, लेकिन आज हद होई गए, तब कहन बाटे हम। तो का करबो? तो हम का करबे, उनका रखे तू का करो ना? डांट देब और जब सोटा लेके मारे भाई। नहीं, मारे ना है, तुम्हें बुलाए के समझाए दे कि पतोहिया रे हियाँ आओ, जैसे कि बड़ा चढ़ा गाँव गढ़ी के आवे, घर के मने तो तुम्हें उठ के खड़ी हो जाओ करो। हाँ, फर्जिया तो बनत है। समझाए से नॉर्मली समझाए, मिला के तो गरियाओ, बोलो, डांटो, ये सब ना कही थे हम। नहीं, नहीं, ठीक है, हमें खुदे नहीं अच्छा लागत है। बता दे, बता दे, खाना ना खाए हो? अबही कहाँ वही जा रहे हैं, खाए हम देखें उनके लीला चलाएन खेतों। अच्छा, अच्छा। हाँ, आओ चलो खाना खा लियो ना। चली? चलो आओ, भाग चलो। चलो। आओ। बप्पा। हाँ, ई बताओ हाँ। कि अपने मेहररुआ का तनी समझाए दे। का समझाए दी? ब्लड प्रेशरवा आए रहा था बहनवा। भैया? हाँ, कह रहा कि बप्पा वहीं खटिया बैठी रही और वैसे आयन गयन, मगर ना मूड़े प ओढ़नी रहा ओकरे और ना खटिया पर से उठी। अरे बप्पा, पुराना जुग मा ई कुल हुआ रहा, अब क्यों ना मूड़े अपना ओढ़ा है, चौकी, तख्ता, खटिया के ऊपर बैठी रहत है सब, चाहे जे। जुग बदल गए? कहाँ जुग बदल गए? ना बदल गए? कुछ ना बदल गए। एक ठो बात है, वह आने पूछे तुमसे। बताओ। बात ई है कि हमार दिल्लगनी कहा थी कि लड़का जवान होइ गए। हाँ। और चला जाओ कहूँ शहर कमाए, तो चला जाई? नहीं। ई काहे? बताओ, 40-50 बीघा खेती है मेरे, तोहरे दो भाई हो। हाँ। के करी खेती? तो लड़कवा जवान है। हमरे बस की बात तो कुछ है ना ये भाई। तो वो लड़को कहूँ नाव लिखावे कहा थी कि ओका बड़े आगे स्कूल में पढ़ावे का है। पढ़ाओ लिखाओ, पैसा हम देबे, चिंता ना करो, कहूँ देश परदेश जाए काम नाई है भैया। हाँ। ठीक है। बचपन से आँखी के सामने रहे हो तोहरे दोनों जने। तो अब आँखी को उल्टे कइ पइबे तोहरे सबका? नहीं, नहीं, सही है, अम्मा, हाँ। अम्मो बचपन में मर गई ना। तब? ठीक है, तब ना जा बप्पा, हम तो बिल्कुल ना जाओ भैया। अपन खेती बाड़ी देखो और घरे रहो। हाँ। हाँ। और गन्ना बोई गए? गन्ना बोई गए। ठीक है। देव ना रहे खेतों का? गयन तो रहा, लेकिन देखना तो बोर है। अच्छा, जा, हम ओल्ली तही, हमरे नींद लागत है। ठीक जा भाग। दिल्लगनी। का भय? बप्पा से पूछेन ना। तब का कहिन? कि शहरवा चला जाओ। हाँ, हाँ। तो कहिन कि इतना खेती बाड़ी है, शहर जाबो तू? अरे वो बुढ़वा का लिए होता है, जरा तू भला सोचत है कि आगे बढ़े हमार लड़के बच्चे। मने बप्पा इतना दिन से हमका जियाइन पालिन, वो सोचत है कि भीख मांगे? अगर वो सोचतिन तो कहतिन जा शहर कमाए ले। मने इतना खेती बाड़ी ना जात है हमरे। तुहे घरे नाई रहे के बाय, तुहे जाए के शहर। अरे बप्पा नाई जाए दी है हमें। तो उनके बात मनबो कि हमार बात मनबो? हम तोहरो बतिया माने के कि बप्पो। बप्पा बस 2-3 साल के मेहमान और हइन, हम एक साथ और रहबो तुहे जिंदगी भर, ठीक बा? हम ना जाबे। जाए के पड़ी तो ना, हमसे बोले भर ना तू, ना हम खाना पानी देब तुमका। एक काम करो। का? चला तो जाबे। हाँ। लेकिन बप्पा जान ना पावे। हम केहू को नहीं बतइबे, जाओ। तो चलो कपड़ा पैक करो, हम चलिए। हाँ, चलो, आओ। हेलो, जाओ। जाइत है। हाँ। और लड़का के बहुत ख्याल रखी। संभार के जाओ, और ट्रेन में कोनो मेहरारू ना बोलाई तो बोले ना। ठीक है। हाँ। और गोबरे भैया, पढ़ाई समय से चला जावा किहो, और अपने महतारी कहा माने, बप्पा उप्पा जौन कहिए ओका कह लिया किहो। ठीक। ठीक है, अब हम जाइत है। कुछ तो खाए वाए कहाँ जात है लेकिन? जाइत है मुंबई भैया। अब फिर वहीं जाबो, पियो पियर अगर बो। तो अब का करी, और कौन दूसर काम जानी थे? कि नहीं? लोहा फैक्ट्री में चला जाओ। देखी थे कोनो काम तो भैया करबे करबे। तो ठीक है, पा लगे। जियो। गोबरा, बैठो बाबा, बैठो। कहाँ रहे हो? वहीं रहे मशीनिया पे यहाँ। हाँ। ये बताओ, तोर बप्पा कहाँ गए, नाहीं देखात है रे? बताए ना तुमसे? हमसे का बताए? वह चला गए शहर। शहर? बम्बई गए कल ही है। बताओ सार, हमसे नाहीं मिला कि बप्पा हम परदेस जाइत है। हमसे पता नहीं काहे कहत रहे कि कुछ बतायो ना। और के होका सलाहवा दिन परदेस जाए का? अम्मा। कहाँ ही अम्मा तोहार? घरम। का करत, कहाँ होका? हरामिन का। ए अम्मा! का गोहराए हो? का रे गलचिकनी, ते काहे ओका हमें लड़का परदेस पठा दिया, ऊँच ऊँच रे? बुढ़ऊ औकात में बोले। लाज शरम तोरे नाई है तनको, मूड़े पड़नी नाई है। काहे मूड़े पड़ी? काहे ओढ़ी? काहे ओढ़ी? हमसे लड़ाऊ ना, ना तोरे बेटउआ से कह दे, बताई दिया था। का कहली बेटउआ हमार? बेटउआ हम पैदा के ना, तू पैदा किहू रहा। चाहे जे करे रहा, वो हमार मरद, हम चाहे जौन कही, तुमसे कौन मरद हुए, बड़ी हिस्सा लगाओ तू मरद में। हाँ, बैठे बैठे खटिया कर तूरे कही दियो, खाली खा लो, आए हुए बड़ा। ई संपत्तिया तोहार बाप नाई दिहिना, हमार हुए, जान पायू। हाँ, ज्यादा दिन बदलो, मारब थपड़ा अंत कर दिया, ज्यादा हमसे बदतमीजी करबो तो। रह दो बाबा, गरमाओ ना ज्यादा। काला पीला तो कहियो ना हम मैं। दे देब जहर, चला जाबो, एका जान लिहो। हम तोर बनावा नाई खाब, तोरे भरोसा में नाई है। खाए नहीं ना। हरामिन पता नहीं कहाँ आइ गए हमरे घर मा, नागिन आइ गए हमरे घर मा। नाग हुआ। हाँ, ई नगिनिया बाट कराई, हरामिन ये यार। हाँ, घटार, घटार। हाँ। भाग। ले जा का हमरे आँखी के सामने से हरामिन का। और का हाल? बढ़िया, ये धनिया फैलावत रहन। ओहो, पता नहीं का घामे में यहाँ। अरे तो घमवा तो हइये बाटे। तो ये तरह तोहरे भाई रहा? हाँ, और घर ले गए ना, ये इतना रहा तो हम किन काट के लाओ फैलाई दिए यही। अपने लड़कवा कह दिया तू लिहा जात। लड़कवा हमार गहा पढ़े। अच्छा, पढ़बो जरूर। हाँ, तब वो पढ़े जात है। अब ठो बुढ़वा बा दिन भर पिर्र पिर्र करे रही। अरे तो का बुढ़वा टुढ़वा के हटावो। अब कैसे हटावे वो काम? एक दिने तो गइन परदेस गए। ठीक किहू भेज दियो, का करते हैं यहाँ? हाँ, तो वो है ना, यहाँ का करते हैं? हम कहेन जाओ कमाई आओ कुछ। तुम्हें कौनो काम लागी भौजी, हम हन। हाँ, तू तो ये है। टाइम हर चीज तहार हम देख लेब। हाँ, तब का, ये कहते तो भेज देहन है। नहीं, नहीं, सही किहू भेज दियो। आज से तू अम्मा ना आयो। तब? कहबो तो हम मजदूर लगवाई दे करब, तोहरे जितना काम रही। हाँ, तो बताई दिया करबे ना, इतना घाम बाटा, हम वैसे न काली हो जाबो। तब तुम ना ठीक परी ना। वो है ना। कहूँ टार्च खरीदे के परी, तब बार के देखे के परी। हाँ, जैसे हमरे बुढ़वा के सब देखत है। वो तो महाकाली है, ओकर बात ना करो। अरे लड़त है वो। और सुनो, का? आज रात के तोहरे लेके फोन मिलइबे हम। हाँ, हाँ, करो। पर्सनल बात रहा। हाँ, हाँ। हाँ। ठीक बा, करे, केहू हइयो ना है, बतुआए लेबे। कहूँ एनी टाइम, कहूँ जाए के होई तुहें, एक फोन मारे, पट से अइबे तोहरे घरे लेके चलब। तू हमेशा सत्यार रहत है, नहीं? हम सत्यार हैं, हम कहूँ नहीं। हाँ, तब कब, तब लगाए दिया करबे, जब मजाक रही कहूँ तब। ठीक है, ठीक। हाँ, ठीक बा, हम जाए, हमरे घर काम बाटे वही। जाओ, जाओ, जाओ। कहत रहन घरा देखे भैंसे वैसे कहिया। हाँ। हम जात हई बजारे। बजारे? हाँ, तो एक हथिन नल्ली लेके आई हम चलब तब। तू कहाँ जाबो? हमरे पीछे पीछे ना आयो, हम बहुत देर में अइबे आज। जाओ तब आओ। हाँ, जलेबियो ले अइबे तू एक हत्ती, घरे देखेओ। हाँ, ठीक। कहाँ रह गया भैया, आए ना आए। और कहाँ रही हो? अरे, ई घरा रहे नु, बेटवा हमार जौन नाई बा, पूछत रहा, "कहाँ जाबो अम्मा, कहाँ जाबो?" बहुत लेट लगा दी, ये मेरे काम ना करा करो ना। अब आज देर होई गो तो का करी? वैसे तार हथवा बहुत गुलगुल है, कसम से बताई था। तो हमें लोगन का ऐसे रहा था। तब आज चली, कहाँ चली, कौने जंगले चली? ई कौन तेरा हुआ हो? का? ई काहे फाड़ दे के कहाँ खड़ा हो? कान्हे फाँद का बजारी जात रहन भैया? तू इनके साथ का करतू बिलान दास के रे? अरे, तो हमरे केउ लइ जाए वाला ना है, तो जाबे करबे। काहे, तोर लड़का लूला लंगड़ा है का? लड़का हमरे बाइक ना चलाए पावत। तो ओकरे साथे तुहका जाए के चाही ना, बीचे में बैठे, पीछे तू बैठतू। ऊ कहत रहा, "अम्मा, हम ना जाब, हम घरे रहब, हम घर देखब, तू जाओ।" अच्छा, एकरे मतलब इहे खेल खेला मारे। का खेल का हो, बढ़ के तू नेता बना हो? का नेता का बना हो? तब का ऐसे भज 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 करब? केहू के हेल्प कर दी तो कौनो बुराई है? ना, तू लड़किन के खाली हेल्प करके जानत बाटे, और का? हम सबका हेल्प करी थे। अब गाँव गढ़ी के हो, कह दिन तनी भर मार्केट ले चलो। ना, इनके साथे ना जाके चलो घरे। काहे नहीं जाबे? चलो ना, हम पप्पा बताए देबे हम। अब भाई तो तू जानो, जाबो कि नाहीं जाबो, हम तो कौनो जबरदस्ती करे मारे अपने मर्द के भेज दियो शहर। ज्यादा बोले भर ना, तो जेठ होई ना तो ए, फालतू हमरे ऑब्जेक्शन ना लगा, ई सब काम नाहीं करी थे हम। तो कन्हवा फंसा के काहे खड़ा रहे भाई? तो का भवा भैया, हम बजरिया लइ जा रहे हैं, वहीं बैठा रहे ना अपन तनी भर, तब का हो? कुछ कह लीन का? ना, हाँ, कुछ कहीं ना लीन। आओ चली। चलो। नहीं देर होत है। कहीं तो चलो घरा। हम ना आई जाओ, कहीं ना। बैठो तू। कौनो काम रही। माइक पूरा बताओ, बहरवा निकल गया, फट से। कौनो काम लागी तो कामे नहीं आइबो, बस बहुत ऑब्जेक्शन लगावे वाली पैदा रहा थे। ठीक है, जाओ, हम जाई तो पप्पा से बताई। जाओ, बता दो, हाँ, जाई तो है। बता दो। हे बप्पा। आय? चिरौजी के मेहररुआ। हाँ। बिलान दसवा के सथवा कान्हे पा कान लइके गई ही कहूँ बजारे, मोटरसाइकिलिया पे यहाँ बैठ के। बिलान दसवा के सथवा? हाँ, ऐसे चपकी बतवात रही, हमें देखेन, हमसे टटाए गई जुरते। और बिलान दासो में उल्टा बोली नहीं। का था हमार मन कहे जेकरे साथ बैठ के लइ जा, बैठेबे, कुछ भी करी, तुसे का मतलब है? ऐसा जवाब दे दी थी का? ऐसा जवाब में बताओ, घर में यह कुल होई हो कि मेहरारू घर के दूसरे के साथे घूमे? का बताई, नाक काट ली हमार लागत है भैया, इही खती हम्मे जान पर दसवा पठैसी हो का? ओकर चाल चलन अब हम्मे ठीक नाहीं लागत, हम बहुत दिन से ताड़त रहे ना। हाँ। आज हम देखियो लेन अपने आँखी। अब बताओ, और बैठ के चली गए? चली गए, हमरे समनवे हो। रुक जा, हम फोन लगाई थे, इही लागे सार के लगे। वो सार मेहरारू छोड़ के परदेस। हेलो। हाँ बप्पा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ई बताओ चिरौजी। का बप्पा? कि तुहें परदेस जाए तो हम कहे नहीं, अपने मर्जी से तू परदेस चला गयो। हाँ। और मेहरारू तोहार का भाई? का भाई, बहुत गलत कदम उठावत ही। अरे का भाई बप्पा? ई बताओ, घर मा लड़िका है गोबरा। हाँ। बर बाजार जाए के होत तब जौन है लड़िका के साथे जाए कि दूसरे के साथे जाए? नहीं तो चली गए होई, गोबरा ना गए होई। गोबरा नाई गए है। अरे सारे हरामी भड़ुआ, ई बताओ हम्मे कि बिलान दसवा के साथे काहे गए बाजार? अरे तो पैदल जा रहे हो, मिल गए हो रास्ते में तो बैठाए लीन तो का है बप्पा? अरे तो चूतिया है, हम अपने आँखी देखेन बाटे भैया कि उनके कान्हे कान धइ के बैठी रही। देख चिरौजिया, ई सब हम ना देखेन है, ना देख पाइब। इज्जत से मार ते घरे चलाओ। सुनो बप्पा, हम ना है, हमें बुलावे खातिर कुल जाल रचत हो, ये में ना ये मार दिल लगनी। ये सार चूतिया है। तोहार दिल लगनी नहीं, तोहार दिल लगनी बहुत हरामिन ही। अरे कुछ ना बप्पा, ई सब ना कहा झूठे, अपन इज्जत हो, काहे झूठे बदनाम करती हो? अरे लड़का देखी सी तब मने झूठ बोलत है वो। देखो, वो हमार भाई हुए और वो पटीदार है हिसाब से, और वो यही बिल्कुल मेरे जाल रचत है कि आगे ना बढ़। देखो तो सारे के कैसे उल्टा बोलत है। बहुत हरामी है सार, अब का बताई हाल, बड़ी खटका हम्मे होई गा। काटो फोन साले, रख फोन सारे। बप्पा हो। आवे चाहे ना आवे, धसा जाए। ना, पहले एक बात हमार सुन लियो, उनका जाके चक्कर समझाई दियो कि हमरे घर में एमे कर ना चल पाए, अगर चले खो तो जाए नैहरे में रहे। अब समझाए दी थे, हमहू तो तनको ना जोरत थी भाई। शुरुए से जब नाई ताने हो, तब आज चार बार सुनबे करबो। मुड़े चढ़ाए रे पतैया हमार हो, पतैया हमार हुए। अब काव बताई, देहि में दम नाई है, नाई तो सोटा से उन्हें समझाई। अरे वो हाँ। घरे तू ना है बप्पा, अब हम पर जाई थे जेठ, हम छुई ना है, हम ये पर ना कुछ कही बाटे, उनका वही मारी थे हम। चल ठीक है, समझाई थे, चली थे, देखी थे, अब जौन मना हो जौन करे, का करी? हाँ। कहाँ चला जाई? जहर माहुर खाए ली, मर जाई। एक चक्कर समझाई देबो तो जौन बात है भाई दब जाई, नहीं बाद में पूरे मोहल्ला में नात बात में ना काटी भैया, हम ना जानी। चल, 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 हाँ। चल। कहो पतोहा। का भाई? ये बताओ। का? हेत्ता तो बड़ा हम गणरा खन मोछ राखे हन, तू हमार मोछिया छिलैबे ही? अरे का भा दादा, कुछ कहबो कि मने आई कहिया? का भाई? हाँ। जवन करमवा की हुए तू ना जानते हो? मने हम का कह ढारेन जौन ई मेर कहत हो आई के? ई बताओ, नाती हमार गोबरा है। हाँ, हाँ। तुहे बर बाजार जाए क होए, हाँ तो? तब लड़का के लइका साथे जावा करो। वो कहिस अम्मा हम नाहीं जाबे। तो हम मैं बला चलते पुराने आदमी, हम टेका टेका चला चली। तू बुढ़ऊ तोरे साथे हम जाबे? मने हम कुछ रस्ता में काट लेबे? साफ साफ बताओ, बात का तू है? बिलान दसवा के साथे काहे ओकरे मोटरसाइकिल पे बैठ के बाजार गई? काहे ना जाई, हमार मरद ना है तो जाबे करबे। तोहर मन ना है तो तू ऐसे चाहे इलाका भर के साथे बैठ बैठ बाजार जाबो? का मने बैठ के चली गई तो कुछ होई गए? लाज शरम है तनको कि धोए धाई पी गई कुल? लाज शरम हमरे बा, लेकिन तोहरे नाई बा लागत बा हम्मे। ये मेरे से करे के चाहे पतोहे के ऊपर। जुतवा देखत हो, निकाल के और कनपटिया मारब, बहिर हो जाबो। एक बात जाना रहो, आज के बाद अगर देखे कहीं साथे जा, तब ई जान लेव कि तोहरे जीव के काले है। हम जाब। जाबो? हाँ, का कोई लेबो हमार, हम जाब। हमार मरद कहिस रहा जाओ। तोहर मरद छूट दिया है कि चाहे जेकरे साथे जाओ, छुछुआओ? छुछुआ के नाई, काम लागी तो जाओ, नाई ना जाए। कौन काम रहा तोहर बाजारी में? हमार काम रहा, सब्जी उब्जी नहीं रहा, कैसे जाए, का बनाई तो? तै काली नागिन है, तोसे बात करे बेकार है, तो हरामिन। धमी ना खतन तो हो तो हमेशा यार वार ऐंठते रहा थे। और जानेमन, का हाल है? बढ़िया, आपन बताओ। हमारो सब ठीक है, मन मन नाई लागत, हमार मना कहत है कि हरदम तोहरे लगे ही रही। तब अउते नहीं रहा, कौन यहाँ दिक्कत है? दिक्कत तो बहुत होई गए हम्मे। का भवा? दिक्कत ही होई गवा। मने ई का जातू खाए, ई कुल नाई खाए के चाही, बेकार चीज हो। अरे नाही, ई कुल खाए बीमारी होत है, बक। एकदम बेकार चीज है। तोहरे लिए तो हम दुनिया छोड़ सकी थे, कमला पसंद का। हाँ, तो ई ना खाए अब। हम ही कहत रहे नी। का? कि खर्चा बर्चा जैसे हमरे रही ना, हम सोचे थे चला जाई परदेस 2-4 महीना कहती। अरे नाही, तुम्हें परदेस नाही जाए के बा। हमार मरद गए बे, कमात बाटे, पैसा हम देबे, तू यहीं रहो। नहीं तो हमें 30,000 रुपए बहुत अर्जेंट काम रहा। हाँ, तो चिंता काहे लिए थे, हम दे देबे। दे देबो? हाँ, तब का? तब का करे जाब रे, हम जानी थे तू कितना महान। हाँ, तब का? तुम्हें ना जाए के कहूँ, तू यहीं रहो, मरद हमार कमात बा, कमाए देबो का? तब का? और कोनो बात तो ना, वही दिन देख ली ना जैसे तोहरे जेठ। अरे वही का हमार कह पई हैं। हाँ। तब का? तब वही कहते जैसे शक वक ना हो पावे। ना, कुछ नहीं होई केहू कहिया, हम है ही नहीं, तू टेंशन ना लियो। तब आज रतिया के हम सोची थे कि नींद के गोली ले आई और दई दी और दलिया में मिलाई के सबका दई दियो, घरा भर सोए जाए। हाँ। तब आई हम। हाँ, ठीक है। अब्बो का हम पहुँचाई दी थे। हाँ, पहुँचाई दो। तू दाल में मिलाई दी, जब सोए जइहें सभे निश्चिंते, हाँ, हाँ। तब हम तोहरे घरे आई। ठीक बा, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक। संभाल के जाओ। ठीक। हेलो। हाँ। हाँ, का हाल चाल बा? ठीक है सब, अपने ही बताओ। अरे याद वाद ना करते तू तो हम कहला हम ही याद कर लिए। काहे ना याद करी थे रे, सोच जाग उठत बैठत तू ही तो हरदम अखियम लोटा थी वो मेरे। हाँ, कहा थी मने जब से चला गए, जब से एकदम मन वन नाई लागत हमार। अरे तब का करिए, अब रुपयो कमाब जरूरी रहा। अच्छा तो एक ठो बात कहबे रहन। का? वो हमरे बहिनिया का छोटकी ना एडमिशन करवावे के रहा स्कूलवा में। हाँ। तो 30,000 रुपया चाहत रहा, दे देते तो ठीक रहत। 30,000? हाँ। अरे तो चलो ठीक है, दे दीत है। अब वह कहो तो सेठवा पैसो हमें दीत है, अब सैलरी पाए ना। हाँ, तब भेज दियो। मोबाइलिया पे से भेज दी? हाँ, भेज दो मोबाइलिया पे, तब का। ठीक है, और गोबरा से निकलवा ले, ले जाओ दे। हाँ, हाँ, ठीक बा। ठीक है। ठीक बा, रखित बा तब। हाँ, ठीक। हाँ। आई गए हो? अरे, अब चला आयन, मन नाहीं लागल रहा। कोनो दिक्कत उक्कत तो नाहीं बा? नाही, कोनो दिक्कत नाहीं बा। अच्छा। बप्पा कहाँ गए? यही कहूँ गए रहा सब। पहले के बप्पा। ठीक रहे हो? हाँ, ठीक है। कब आए हो? बहुत दुबराई गई। का करिए थोड़े। पहले के बप्पा। खुश रहो। ठीक रहत रहे हो? अरे ठीक रही चाहे ना रही, तू चला गयो हमरे बाझा हो। नहीं बप्पा रे, कमाए गया ना। 10 रुपया कमाब नहीं तो घर परिवार कैसे चली? उन्हें पूछो कि ठीक रहन कि नहीं ठीक रहन। ठीक तो रहे, खाए रहे, खाए खाए बैठत रहे। गयो है जब से अरे ना लड़ाओ, आए हैं तो दिन बाद तो तोरे जूता लड़ही लागत हो। जब से गयो है, कालीवा, मजगदौआ, के जानी कवन रकम रकम के नाम धराई भाई। नमस्ते भैया, कब आए हो? यार आए तो आए। अच्छा, अच्छा। ये उठ पर रे भैया, अब देखो। खटिया पहिया। का उठ पड़ी महाराज, कहाँ जाई बैठ जाए? ये चाल चल हमें ठीक नहीं लागत बाटे। हरामजादी के। रहा जो चला था ये सब। तोरे सामने तोरे मेहरारू सब ऐसे गरियावा तो तू सुनत हो? शहरों में रहे ना भाई, देख के आन है, ऐसे टेबल लाग रहा था, ये लइया मेहरारू, मरद, बुढ़ऊ, सास, ससुर, तब वो है ना, अब ये लोगन के के समझावे? सार मुजरा कराओ, घर में लाई करवा, तू काहे ने बप्पा बोलत हो? ई बताओ, ई परदेस हुए? परदेस ना है बप्पा, लेकिन जमाना चेंज होत है। कुछो ना चेंज होत है, देहात हुए, देहाते रही। जवन हमरे सबके जमाना में चलावा है, जब तक जिंदा हन, उहे रीत रिवाज चली, कान खोल सुन लियो। अच्छा, ठीक है। तब बुढ़िया मर अरे, चुप रहो, ना बोल। ई बहुत टिपी टिपी बोला, जेकर दू झापड़ लगाए काहे नहीं देत हो? बुढ़िया मर गया, त का बोली बोले खोई गए रे? तब का? गलचिकनी? गलचिकनी ना कहो, तोरे हम करिया थोड़ी ना है। हैं? चुप कर, हम्मा का हुआ? बोला, हाँ। तो बोलो। सोच तो धोई दो, नहीं तो अपन तो का कहा था बप्पा? अरे, जब भगवान करिया बनाए दिन तो हरदम हरदम कहा बोली बोले कोई करे? हाँ। हाँ? अब पानी दाना लइबो की? हमार लड़के देखो कबूतर घत है, हम करिया भरे हैं तो कौन भेजा है? अच्छा, तो रहाई दियो बप्पा। नहीं, करिया करिया अब हर दिन चला जाबा तो उसका झगड़ा, यही चला गया नाम। तुम जाओ। जाओ, वो तो चाहता ही जाए, हम छुछुआई गल्ली गल्ली। हम इन्हें नहीं कहे रहे। अभी बताओ हो चिरौजी। हाँ। ये गाँव गली के चाहे जेकरे मोटरसाइकिल पर बैठ के घूमी है। कही है? अच्छा। अरे, जब तहार पप्पा परदेस गए रहे, ओकरे दो चार दिन बाद हम देखेन बाटे इनका। अच्छा, तू ही ये बिलान तो समझ के मोटरसाइकिल हम कहेन ना बाबा, वही दिन ना, तो ये कहथिन, "रहाई दियो बाबू, तू ना चलो, हम जाइत है अकेला है।" हाँ। हाँ। हम कहेन रहा कि सथवा चलो। अरे सुनबो, ये नहीं बताओ, अच्छा, केहू मोटरसाइकिल पे बैठ के कहूँ चला गयो, तबीयत खराब रहा है, तो कोनो गलत तो हथवा काहे पकड़े रहे हो भैया? रुक रे। हाँ। का भई तैका? हमार पेट पिरात रहा, तो हम बैठा के ले गए। पेट पिरा रहा तो तुम्हें घर के मनई से बतावे चाही कि हमरे पेट में, बताओ। हाँ। लोग साथे बैठ के जाए के चाही, उ तो जेठ हो ना, तो छुई ही नहीं चाही। हाँ। और भैया के अपने देखो मोटरसाइकिल चलाना या तो कोनो गलत करे। ये बताओ, आगे आगे हम टेकनी लेकर चला चली, पीछे पीछे चली जाती, तो कौन भेजा रहा? बप्पा, तुहू मोटरसाइकिल चलाए पहुंचे हुए, जेठ हो, ऐ, चलो ही नहीं जानत, तब उ पैदल ही जात, साथ तोहरे जाए गोड़ करके पिरा। हम नहीं कहित बात है, हथवा जौन हथवा धरे रहे। अरे कहूँ धई दीस हो ऐसे तो खियाई गए। तू सार भड़ुआ हुआ रहो, भड़ुआ। रहा एक बात जाने रहा। हम कहा नहीं चाह रहे हैं, मगर अब कहा। चुप रहो बप्पा, हाँ। काहे कहिया पगलुआए हो, या तो कहो बैग उठा भाग जाई फिर हम। ये बताओ, तू गयो कमाए, का लायो? बप्पा, लाइन कुछ नहीं है। हाँ। तुम्हें खातिर एक सेट है, कपड़ा वाला आए हैं, बाकी भैया पैसा वैसा तू कपड़ा अपने गाड़ी में खोच लियो। बप्पा कपड़ा के मोहताज नहीं है। नोखे में हमारे क्यों बप्पा है? सबके अक्के बप्पा रहते, कोई दुई बप्पा नहीं रहते। केकरे दुई बप्पा हैं? नहीं, केहू के नहीं रहते। तब का हो? ये कमाए पूरा पैसा अपने मेहररुआ के देस है भाई। तो दिया ही करी है ना। भैया, हमारे लड़के बच्चे हो ना दिया उन्हें, तब क्या करते? तू सार एक दिन ना पछताने तो बताए भैया, एक दिन मेहरारू मुड़े चढ़ाओ, चढ़ाओ तू। अब भैया है, बताई दी। हाँ। बड़ा हो हमसे। हाँ। मेहरारू के हमरे हरदम हूसा ना करो। अरे वैसे हम बोली तो ना, हूसा का बात है यार, जोन कहा को मुंह पर तो अपने मेहरारू के जोन कहा को कहो। होका और हूसे हम तो हमारे लड़कन का कुछ कही। होका हूसे लायक कोई नहीं है। होका अगर दुई बात कहो तो वो छह बात कहा थी, दुई बात और बेसी कहा थी। पढ़े लिखे ही तो ये सब तो समझ पाते ना हो। पढ़े लिखे ही, बहुत पढ़े लिखे ही। बुढ़ौन वाला जाना था। ठीक बा, हम जाए थे ले खाना वाना तुम्हें। लाव मिलाई, बहुत दिन होइ गए, ना अइबै किहिस, ना फोनवै मिलाइस। हेलो। हेलो। अरे, कहाँ तू गायब रहत हो भाई? अरे, का बताई तुमका, आई रहे हमरे भाई ना। आज 5-6 दिन होइ गए, ना मिली हो, ना कहूँ देख्या, ना फोन, ना फड़क्का, ई कवन मेर ठिकाई, मन नाई लागत हमार। मन तो हमरो नहीं लागत, लेकिन हम का बताई, अब आई गए ना हमरे गोबरा पापा तो नहीं आए। तभी कैसा ठिकाई नाई चलाऊं है भाई? तो तू ही बताओ का करी अब? अब का बताई, कसम से कुछ कहे नाई जात है। अब वो आई गए तब तू यही मेर कवन में ठिकाई बोल रही है, तब अब तू ही बताओ ई। तहार तो मजे मजा है। का मजे मजा बा? लागत है तू नाई महाती हूँ मैं ना। भाई तो बहुत ज्यादा। तब ई का, ना फोन, ना फड़क्का, ना कुछ हुए, मेरे तो कौन में ठिकाई भाई? अरे तो मोबाइल नहीं रही ना, अभी ना दिए कोनो मेर से लेन है। तो ये में ना ठिकाई, हमके तो एक चीज कहा चाहित है, कही कि ना कही, अब गुस्साए ना जाओ। हाँ, काहे गुस्सा आवे, कहा, कहा, मैं कोनो गुस्सा नहीं आओ तोहरे बात से। हम ही कहत रहन ना। का? कि उन्हें मार डारो। हाँ, बतिया सही कहा तो, लेकिन कैसे है? भाई, हम जानित है आइडिया मार दियो, जइहा केहू ना रहे घरा ना अंजादो। हाँ, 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 हाँ। हाँ, बस ही पकड़ के अंचक पंचक कह के जहर वहर धई के मार दियो, चाहे जौन मियाँ। हाँ, अब मारी के, अब कहूँ लुकवाई दियो। अरे, लुकवाओ नाई बात बा, हमसे घर तो ड्रम बात है ना। हाँ। तो हम जमाए दिया जाई। हाँ, हाँ, ड्रमवा में यहाँ, मतलब, धई के बस ऊपर से सिरमिट छोड़ के जमाई दिया, जब गिट्टक बन जाई, है ना? तो, हाँ, तो वो है ना, वो तो वो एक बात ही, तू जानू नहीं पाई। बस, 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 सही है, सही है, सही है। तो एक काम करो ना, अब तू अंजादो सिरकी जइहा, केहू घरे ना जाए, रिश्तेदारी में या कहूँ खेते वेते में काम रहे, वही दिन ही उड़ाई दिया जाए। हाँ, हाँ, सही कहा। तो तैसे फोन लगाइबे तोहरे लगे, ठीक है? ठीक, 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 ठीक है तब, हाँ? हाँ, ठीक। हाँ। ठीक बा, ठीक बा, रखो। बस अब ठिकान, सार जाए ऊपर। और तेज से दबाओ। दबावत तो है। बहुत पिरात है गोड़। ए चिरौजिया। हाँ बप्पा। घर ते देखे, और हमहू, और गोबरा, और ब्लड प्रेशर, जाइत है, भंडारा है। अच्छा। खाए। हाँ। अब आइब संझा भरे। और हो सकत है या तो सुबेरे आई, हाँ। बात जाब तो। ठीक है। हाँ। जाओ, ठीक। मन आराम से आओ बप्पा, 2-3 दिन में। ए, 2-3 दिन हुआँ का करिहैं? अरे, जात ही नेवता करे तो। खेत सींचे हैं हुआँ। हेलो, हाँ, कहाँ हो? कहत रहेन कि बुढ़ऊ हमार और जेठवा और फिर गोबरा सब लोग गइन भंडारा खाए और हमार मर्दा अकेले बाय घरा। खाना खाए खत्ती मांगिस, हाँ, हाँ, खाना खाए खत्ती मांगिस है, अब जहर दई के मार डारब। हाँ, और तू आओ, बस लहसिया कहूँ लुकवाई दिया जाए। जल्दी आओ। का भवा? देखो, देखो, मरी। मर गवा। तब ध्यान नहीं रहा जहरवा। कहाँ लुकवा के अम्मा कहाँ रही? या ये खात ना रहे ड्रमवा, देखो। यही में है? हाँ। चलो ठीक है, पकड़ो फट से, पकड़ो। जल्दी करो, तू देख ना पाओ। अरे बाप रे, कितना गहूर बा बच्चा। छोड़ो ही, छोड़ो, जल्दी से बताइए। पकड़ो ही। अरे। गाँव, गाँव खवाएंगे। या हिंदी, मोटी, मोटी। और सुनो, बस, हाँ? हम जाइत है सिरमिट, अब हाँ। बालू लेके आई। हाँ, हाँ, यहीं जल्दी छोड़ के बस जमाई देबे, बस वो गिट्टक बन जाए। हाँ, हाँ, जल्दी जाओ। ठीक है, हाँ, हाँ, ठीक। आखत ना लाग। हाँ, हाँ, ठीक बा, जाओ। तोरे घर वाले आई हैं, हाँ। तो तू नखड़ा बनाए रहो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। Oh no! अरे हमार अम्मा हो। अरे हमार बापा हो। का भैया? गोरख पापा पता नहीं कहाँ चला गए ना, नाई कलिया से जगह से। अरे भैया, कहाँ चला गई? पता नहीं कहाँ गई ना, कलिया से आवत नाई। फोनवा नहीं लागल? जा भैया, ढेर लाओ, कहाँ फोनवा है? लिहा है, नहीं लिहा है। मोबाइलिया नहीं ले गए रही। कहाँ चला गए हो? अब पता नहीं, हमरे लोग बाहर हैं, का पता भैया कहाँ चला गए। बंद बताओ था मोबाइलियो। अरे मोबाइलियो बंद बताओ था, तो का दिक्कत हुई भाई? हमरे डरियान है, ओकरे पिछवे डरियान है। पता नहीं कब गइन, हम खाना बनावत रहेन घर में, चला गइन, नाई, नाई तब से। अरे तो बताई नहीं दे रहे हैं। नाई, कुछ नहीं बताई। बैठो, अच्छा बैठो। अरे कहूँ पे हम ये पे का चिल्ला? अरे कहाँ रतिया बिताई भाई, केकरे घरे जाई? कहूँ जात रहा तो हमसे जनाई जात रहा कि ये जगह जाई था बप्पा। ना तो रिश्तेदार मनाए जात हैं जल्दी। हाँ। बप्पा ये अल्लाह। एक काम करो, मोबाइल ला रे, पुलिस के लगे फोन लगाई भाई, जमाना ठीक नहीं है हो। रतिया से ना आए हैं? कलिए से ना आए। अरे भैया लगा के बता दे। कह दो हमारा भाई हराई गया है और साहब चलाओ जल्दी। चलाइए पहले ना। हेलो, नमस्ते साहब। हाँ, बिगाड़ू के घर से हम बोली थे। तो हमरे घर कोई मैटर वगैरह, जैसे हमरे छोट भाई के नहीं रहे, तो गायब है, 2 दिन से दिखता ही ना है। ना रो बच्चा, ना रो, अबे आवत है साहब, अबे ठीक है, आवत है साहब। चीन्हे तो पुलिस आवत होता। अच्छा, अच्छा। हाँ। बप्पा। अरे अब का बताए भैया, खाना पानी पाई कि नहीं पाई? नमस्ते, नमस्ते। नमस्कार साहब। का मामला है बताओ? अरे वो हमरे कल यहाँ गए ना सजवा के भंडारा खाए साहब। और छोटकना लड़का हमरे ही के मरद रहा। हाँ। अब वो कहा थी हमरे सबके पिछवे निकरा और हमरे भंडारा खाए गए ना, पता नहीं कहाँ चला गवा, लापता है भैया। कै बजे गायब है? कलिए से ना आए ना साहब। अरे सजवा से। कल हियाँ और आज फिर संझा हो गए, 24 घंटा हो गए। हाँ। हाँ। और कहूँ नाते बाते में जा रहा तो जनाई जात रहा हमसे कि बप्पा जाए जाए जगह पर। तो को बता के नहीं करा कि हम कहाँ जाए थे, का करे जाए थे? कुछ नहीं बताए। कुछ बताइस रहा रे? कुछ ना, हम खाना बनावत रहन, बस पता नहीं कहाँ चला गया। बहुत सीधा लड़का रहा भैया। तो हेरो के नहीं तोरे सब? अब कहाँ हेरे ना आए, जैसे अब रोना पिटना पड़ा है जब वैसे। साहब, इनका फोनो नहीं मोबाइल बंद है। बंद बताओ मोबाइल ये। अच्छा। ये एक ठो लड़का रहा भाई, जवाने रहा बच्चा भैया। अच्छा, ये बताओ, केहू के ऊपर शक लागत है तुम्हें? हाँ, शक हमें लागत है साहब। केकरे ऊपर? या नहीं, दोनों जने के ऊपर। अरे बौड़िया। दोनों जने मार डारे न हमरे आदमी। अरे हमार पुतला पगड़िया का अरे साहब, छोट भाई नहीं। अरे दादा। भाई के यहाँ? अरे साहब, पहले बात समझा जाए हमारा। का है सर, बताओ का? अरे साहब, हम जाए तो बुलाए ना। यस, तू काली नागिन हुआ। नहीं बताओ, नहीं बताओ कहाँ है? हम का बताए अपने लड़के कोई असकरम करी हो? अच्छा साहब, जैसे हमरे मारे होई या कुछ करे होई तो हमरे खुदे पुलिस बुलाई? खुदे पुलिस बुलाई? हाँ। रुक जाओ, बताइए। ई डाइन ही डाइन। एक काम करो, हाँ। सबका नंबर दियो मैं तो, सबका नंबर दियो। अरे बाप। ला जा साहब, दे। सबका नंबर में डायल करो। देखो तो पप्पा के फंसावत ही। अरे अब काव कहीं बच्चा, भाई बहुत जमाना खराब है। अब तो साहब हमरे से कैसे मानत बा घर के परिवार के? साहेब, मार डारेन हमरे आदमी के ये लोग। अब तोरे नइहर हम चलत होई, अपने लड़का के मार डारा है। हमरे हियाँ नाहीं चलत है कुल के अपने लड़का के मार डारा है। अरे उनके लड़का हाँ। साहब, हमरे तोहर लोग जरत रहती है। हमरे जरत कुछो कर दे, फाड़ दे, कर दे, धक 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 होता हमार लड़का, मने दो ठो रहे हमरे आँखी के तारा। ए, चिल्ला ना। नट्टी फारत है पकड़ के। नट्टी फारत है। हम नंबर लेके जाइए, का पता करी थे, ठीक है? ठीक है सर। पता करो साहब, लड़का हमार मिले चाही, बस जा रहे हाँ, मिले। हाँ। देखो मैं का करी थे तो। हाँ, नहीं मिला तो हमहूँ जाब, कुआँ तार ले ले, मर जाब। ठीक है, हम जाइए। हाँ। ठीक। साहब, साहब, बैठा दे, बैठा दे भैया, आओ, ऐसे आओ। का बा साहब, कुछ पता लाग? पता लाग, सर्विलांस पर लगाए रहे। हाँ। ये कौनो लड़का से बतवात रही। लड़का से? हाँ, बिलान दास नाम। हाँ, बगलिया कुआ है। हाँ। वो अच्छा। तो वही से इनके बहुत बातचीत भय है। अच्छा, अच्छा। हाँ। काहे उल्टा सीधा बतवात है साहब? अबे मारा तमाचा, आँख निकल आई। करे वो झूठ बोलत है साहब। बताओ, कहाँ है? के कहाँ बा? के मरवाए साहब? के मरवाओ का? मरवाए डारी है। मरवाए ना, क्यों कहीं यहाँ? के? अरे ले चलो बब्बा, काड़ा बब्बा को बच्चे बताई था। बता, हमरे भाई के यहाँ। हाँ, तो मरवाए तो है। कहाँ लाठिया है रे दादा? बताओ लाठिया रे। चुप रहा यार। भाई साहब, चुप रहा। मने चुप कैसे रही? जमाने कूद मर गवा, चुप रही साहब, तू है चुप मिल जाता है। क्या कहाँ ही? अरे बाप। कहाँ रखे, कहाँ रखे, बताओ। अरे दादा। कहाँ रखे? वो ड्रमवा में। अरे बाप। दादा। हमारे बच्चा निकल आओ, पुतवा। अरे बप्पई, जवाना में हमार का बताई दादा, बहुत बोलत है, कुछ नहीं कहा। अरे बाप। अब वो ना है, वो ना चले है। साहब, उनका हरामजादा का छोड़ के तो हमरे भाई का मारी बाटा है। हाँ, ये तो लेके जाएगा। ये सब बुलवाए थे। मैंने बोला, साहब, एक हरामजादी ले जाओ, फांसी दे दियो। दलिद्दर लिया। क्या, क्या, बचाओ, मैं कौन हो, ये कर सकते? हरामी के है का? दलिद्दर नहीं है। चल। अरे भाई यार, जल्दी टिकट के व्यवस्था करो। हाँ, एरोप्लेन के कौनो में निकारो भाई यार, जल्दी करो, आओ, हमें तुरंत निकारे ही है हमें भाई, बहुत हमें। अरे साले। का साहब? कहाँ भागत ही रे? का भवा? का भवा? अरे साहब, अरे, अरे। का भा साहब, बताओ ई। चिरौजी के मारा रे? चिरौजी का हम कसम से हम नाई मारेन है साहब, हम तो जा रहे हैं परदिया। अरे जौने से बतवात रहे, वह बताओ थी, ते कहती नाई मारेन है हम। हम नाई मारेन है। सर। अरे बाप रे। साहब रहा जो कसम से हम नाई मारेन, हम वो बझावत ही। बझावत नहीं, चल सर। खत्म। बीसन जगह ही बतवा रही साहब, मान लियो बतिया, हम नाई होई साहब। ए भाई। हम नाई होई साहब, हम नाई होई। हो कैसे ना? अरे जब अरे साहब, जहरवा उहै दई के मारी रहा, हम सिर्फ अकिलिया बताएन हा साहब। सार अकिलिया तो ही तो बताए रहा। बजाए दिहिस कुकुरिनिया हरामिन हमहू कही हाँ।